का बताई यार, सब खेत जोताए लीन, पैसवे नाहीं देते। और ये मेर पोजीशन है कि लागत है हमार ट्रैक्टर वैक्टर खींच जाई, किस्तियो आवे वाला है। आए दिन चोइटा खटिक बाकी हैं, ये सब का करिहैं भैया, लेवा कराए के पैसा नाहीं देते, हम्मे बर्बाद कइ देहें। फोन लगाई त चोइटा खटिक के लगे, देखी त डायल करी नंबरवा, इनने सब परेशान कइ दिन। अगर ट्रैक्टर हमार खींच गए तो फिर इनके सबके लिए अब खैर ना है, 100 नंबरवा बुलाई। ला फोनवा मिलाइत है, देखी त चोइटा खटिक माने का, अब दिमाग खराब कइ दीने, गुस्सा लाग है। नमस्कार। Let us unitedly work to हाँ? stop further spread of COVID-19. तो अंग्रेजी बोलत है भैया। Step out of your house only if it is absolutely necessary and stay away from crowds. तो लागत है लंदन वंदन ना लाग गए विदेश में। Wear your mask properly, wash your hands frequently and maintain a distance of 2 meters from hello. Hello. अरे चोइटा खटिक। हेलो। चोइटा खटिक। हेलो। अरे पैसवा देबो? हेलो। अरे। जौन के लेउआ कराए ना यार, फिर फोनवा करत है यार। तो का लेउआ ना दिन, अब क्यों ना दिन? बंद करो यार। Hello, hello, hello. कहो। Hello, hello, hello. काट दे, काट दे। बाज गए यार। का भाई? का बताई यार? का? हाले यार, तो क्या काम बताई? हाँ। ते कहि दे ऐसे कि मोबाइलिया गिर गया, हराए गया है। अच्छा। ये तो पहले पाए गए रुको, हैं। पहले नेठू गोली दी। पहले ने गोली दे तो बताई थे। अरे, उठाई? उठाओ, उठाओ। हेलो, डायल किया गया हुआ नंबर, जिस नंबर से आप संपर्क करना चाहते हो, नंबर अभी लड़चटाई करने में बिजी है। काट दे। अरे, हुआ नंबर, जिस नंबर से आप संपर्क करना चाहते हैं, वह नंबर अभी लड़चटाई करने में बिजी है। अरे, ई कौन ये बोले लाग भैया? ई कंपनी वाला रिंगटोन चेंज कर दिस का? डायल किया हुआ नंबर लड़चटाई करने में व्यस्त है। रुक जाओ, पहले अब कंपनी में मिलाई, ई कौन मेर रिंगटोन ये सेट करत है, बताओ? हाँ, एक चक्कर आउर ट्राई मारी थे। हैं, फोन ही कट जात है भैया। ये का भवा? पैसवा देबे ना है, कुल लागत है। चलो इनके घर ही कि तब पहुँच जाए, एक चक्कर आउर लगाई बब्बे, ट्राई मारित है। अगर हमार ट्रैक्टर खींच गए तो इनके सबके जीव के काल एकदम नुकसान है, समझ लियो। पकड़िस। हेलो। हेलो। चोइटा खटिक। सर, आपका लॉटरी लगा है, आप अपना अकाउंट नंबर प्लीज दीजिए। अरे, आवाज नहीं आ रहा है, सही बोलो। प्लीज आप अपना अकाउंट नंबर दीजिए, आपका लॉटरी लगा है, आपका ABC से आया है, तो आप प्लीज अपना अकाउंट नंबर दीजिए, आपके अकाउंट में 50 लाख। अरे यार, लाइटरी वाइटरी छोड़ो, पहले चोइटा खटिक का दियो, फोनवा दिए, जौन लेवा कराइन ओकर पैसवा दिए। सर, और सर, आप बात किससे और आपको पता है कि ABC company से आपका बात हो रहा है। प्लीज सर, आप अपना अकाउंट नंबर दीजिए, आपको 50 करोड़ का वो लॉटरी लगा है। अरे यार, केबीसी भाड़ में जाए, कहाँ से बोलत हो? सर सर लगा के बैठे हो। यहाँ लेवा, करोड़पति बन सकते हैं। यहाँ लेवा जोते हैं, मगर पैसा मिलता नहीं, वहाँ केवाईसी दिए थी। कहाँ लगाए हो? पहले चोइटा खटिक का फोनवा दे दियो, बस ठीक ना है अब। देख, मेरे दिमाग में कितना आइडिया है कि न अब उनमें बतुआ के उनका पलझुआई था। देख रे। पैसे में तो उनका कहा तो साफ करे का। अब तो देखो का करी। हमहू का यहाँ कुछ दे दियो। अरे मिली महाराज, ये तो हमार दोस्त हुए। हाँ। ओकर अकाउंट नंबर बताई दिया जी, तो उनके पूरा पैसा साफ कर देते हैं। हाँ। पहले इनने रुक जा, करे दे। ना तो हमहू के दियो पैसा जब आई। हाँ, इनने पहले पलझुआवे दे। हाँ। हेलो। चलो लेग पीसिए चली यार। हेलो, नमस्कार सर। हाँ सर, आपका लॉटरी लगा है केबीसी से। हाँ सर, आपका 50 करोड़ का लॉटरी लगा है, प्लीज आप अपना अकाउंट नंबर भेजिए। मारब आज। हाँ सर, आप अपना अकाउंट नंबर भेजिए, आपके अकाउंट में 50 करोड़ अभी तुरंत ट्रांसफर हो जाएगा। अकाउंट नंबर भेजिए और क्या क्या करना है मोबाइल में आपको मैं बता रहा हूँ, ठीक है? पन्नियों वाला मारब। तो 50 करोड़ तो हमें दे देबो आए, तो ये सब केहू ना बताई। अच्छा, यानी तो हमें पैसा चुप्पे मा दिया चाहत हो, हाँ, राजा बनावा चाहत हो। अब हमरे समझ में आइ गे, लागत है जौन लोनवा पर लिहन ना ट्रैक्टरवा, ओका सरकार माफ करा जात है कौनो जुगाड़ से। जब ऊपर वाले किस्मतिया खोलत है ना, तो चारों लंग से पैसे पैसा आवत है। हाँ, ठीक है, तो पासबुका के नंबरवा तुका दिए का है? अकाउंट लगेगा और आपका इंस्टाग्राम अकाउंट लगेगा और आपका अकाउंट नंबर, जो मेन है आपका अकाउंट नंबर पासबुक का, हाँ, वो आप सारा मुझे दे दीजिए। 2 घंटे के अंदर, मैं आपसे प्रॉमिस कर रहा हूँ, 2 घंटे के अंदर आप अकाउंट में अपनी चेक कर लीजिए, चाहे किसी से चेक करवा दीजिए, 50 करोड़ आपके अकाउंट में पहुँच जाएगा। 2 घंटे में तो बोरा में तेल भरे हैं। 2 घंटा में आपका अकाउंट नंबर में पहुंच जाएगा 50 करोड़। समझो, आप अमीर बनने में 2 घंटा आपको हो, उसके बाद आपका लाइफ देखिए कैसे चेंज होता है। हाँ, आप पूरा डिटेल मेरे व्हाट्सएप पे भेज दीजिए, यही व्हाट्सएप नंबर है। व्हाट्सएप नंबर मेरा यही, इस पे भेज दीजिए सर। हाँ, तुरंत अभी भेजिए, नहीं तो आपका लॉटरी नंबर जा भी सकता है। हाँ, जल्दी, आपको अगर पैसा पाना है तो जल्दी आप करिए, नहीं तो मैं नहीं जानता। ये टाइम के ऊपर है, 2 घंटा आपके ऊपर है। जल्दी, अगर 2 घंटे में आप अगर डिटेल अपना सारा भेज दिए तो अकाउंट नंबर आपके 50 करोड़ पहुंच गया। हाँ सर, मुझे टाइम नहीं, जल्दी आप करिए। एक काम नहीं रहता, बहुत काम रहता है। हाँ, ओके सर, बाय। फिर आपसे मैं बाद में बात करता हूँ। आप डिटेल भेज दीजिए, 2 घंटा में आपके पास पहुँच जाएगा। हाँ, ठीक है सर। हाँ, ओके शिव पूजन भैया, नमस्कार। मारे घपला। घपला कि अब देखो उनका है, कौन मेरे अकाउंट में ये पैसवा साहब। एक तो हमारा बहुत पक्का मित्र है, हाँ। बहुत बड़ा हैकर है। यही कुल के कंपनी में डफरावत है सबका, इसे तो कुल बतवात है। हमें ये ट्रिकिया बताई सर। आधा पैसवा चाही। आधा ना यार, यार देखो मेन हुआ है, हमें सब का है यार। का? मेन देखो एक भैया। अरे तो 2-4 हजार नहीं मिली? हाँ तो 4000 ले लो, इसन बात ना है, पार्टी साल्टी हुई। लेग पीसिया चापत धई के। अरे लेग पीस ये का बात के जो पार्टी करा जाई। और जौने संतरा लिखा रही वो है पियब। तो संतरा वाला पी लियो ना, चलो बिक्सी पिया देते वहाँ ना, हथियागढ़ में। संतरा वाला पियब। हथियागढ़ में चलो बियर पिया देते। ना बात है, बहुत हंसा थी, का इतना खुश है? अरे यार, उतना पैसा मिल जाई ना, हाँ। तो पन्नी चूसा, पन्नी वाला मारा। पन्नी वाला मरबो? वह परवा। भैसाई वाला नहीं लीबो? वह परवा वाला। भैसाई वाला चलो पिया देते। चाहे जहाँ वाला। पन्नी चूसत रही जाबो। नहीं यार। तब? तब का चूसी? वो चूस लिया करो। और बताओ, अच्छा ठीक है साहब। तू गलते हमें समझ लिया था। गलत ना समझी, तो पहले बात सुनो, पहले मैटर सुलझावा जाए। हाँ, डिटेलवा तो भेज दी से, अपने दोस्तों को लगा फोन लगा दे हमने। हाँ विनय भाई, नमस्कार भैया, और का हाल चाल है? हाँ एकदम मस्त भाई, अपने बताओ। हाँ माले वाले खाल बहुत बढ़िया चलत है, अपने बताओ। अरे भौजी माले वाले ना यार, कह दो पहले जवन है बात सुनबो यार। बात का बतंगड़ पियले हो। होल्ड कर। यार पहले कुछ प्यार से बात कर रहा, देख के भी कोई ना घुस गयो कि ये पैसे वाले ये बात जो ते वह पियल दियो। म्यूट कर दियो, नहीं सुन लिए। म्यूट करे हैं, पहले प्यार से समझाओ, प्यार से बात करा जाते हैं उनसे। जो ते वह करीब अब के मतलब से काम रखा थे, हाल चाल ना। लगाओ, लगाओ, लगाओ। हाँ भैया, भौजी का हाल चाल बताओ, का हाल चाल है? सुने ना लड़का हुए वाला रहा, का बे होई गए? चलो ठीक है, बरैया नहीं करबो? हाँ, तब बुलाओ भैया, ऑर्केस्ट्रा उस्ट्रा करा लियो। एक ठो काम मिला रहा भाई, वो जौन पहले तू करत रहो कमवा, अकाउंट में की सबके साफ कर दियो रहो पैसवा, केबीसी सबका ऐसे बता। नंबरवा, पासबुका का, और फिर ओकर कुल के ले लिहन यार, ओकर पूरा अकाउंटवा साफ कर दियो, जितना पैसा वैसा है ना, पूरा साफ कर लियो। अरे हमार कौन बात है यार, जौन आपके मर्जी जितना दे दियो। हाँ, पूरा हम डिटेल भेज देते हैं, ओकर साफ कर दियो यार, 5 मिनट में। हाँ, ठीक है, भेजी तो व्हाट्सएप पर देख लो। मार, मार, भन्न से सन्न से पहुँचे। पहुँचा। डिटेल पहुँच गया है। 5 मिनट में उनके पूरा साफ, पूरा इंस्टाग्राम, सुनो, इंस्टाग्राम। अरे इंस्टा यार छोड़ो। वो जो यूट्यूब चैनल बनाए ना है, टोला मुल्ला सुपर कॉमेडी, वो उनके बंद कराए दिए। नहीं। पूरा ले लेने डिटेल भाई। सुनो यार, पहले उनसे ही पूछो कि पैसवा यार कितना है कि नहीं होता। ठीक है। पूछ लियो कि अकाउंट में कितना है दिए ना, सारे को अकाउंट में पैसा इसमें ना हुआ है। हाँ विनय भाई, मिला पूरा ना? हाँ, डिटेलवा पूरा मिला ना? कितना पैसा आया? का कहते, 40,000 है। सारे जानत रहेन यार कि बहुत 5-6 से हुई, लेकिन सारे अमीर निकला यार। 40,000 कहाँ पाई एक बार आया? अरे बहुत जोते जाते हैं यार, तुम्हें का लागत है? अरे भैया, तू ऐसे ना ट्रैक्टरवा दिन रात चलावत हो। तब? सिर्फ केहू बतावत ना है। अरे तो कह दो ट्रांसफर करें यार फट से। ए भाई, तब यार 20,000 ट्रांसफर कर दियो यार, दो पार्टनर हैं, 10-10 हजार ले लिया जी। हाँ ठीक है भाई, ठीक है, ठीक। हेलो, अरे साहब, कह रहा कि 2 घंटा में पहुँच जाई। जब से हम कुल भेज ओज के अगोरी थे 2 घंटा मा, सोचा रहन कि अब्बे चली थे, हमहू खुशखबरी दियब कि सबके लेवा करन जौन माफ होइ जाई। का भाई, टाइम लागी? आई गवा है। अरे मैसेजिया तो आए है। अच्छा रुक जा, लइ जाई देखाई, पढ़े वढ़े कम हन तनी ना, लइ जाई तो आदे अपने गउँवा के पटीदार का देखाई थे भाई हुए। हाँ देखाई थे, पहुँच गए पैसा भैया, वाह। चली थे फोर व्हीलर लइके आई थे। बढ़िया, बढ़िया, बढ़िया। कहाँ से बचन भाई? अरे हम तो एक मिला से पैसा माँगे रहन। हाँ, हाँ। चौथा खटिक से। हाँ, हाँ। तो पता लगा कि वही बीचों में एक ठो लॉटरी वाला फोन कइ दिहिस। हाँ। कही 50 करोड़। लॉटरी वाला के लॉटरी लाग के कही कि ये भैया, ओकर ना बात। देखी तो, देखी तो मोबाइलिया। मैसेजवा देखो तो। भाग बुरबक नहीं कही, तोहे बहुत बड़ा चूतिया बनाए। अरे बहुत बड़ा चूतिया का फ्रॉड है, 50 करोड़ आया है, देखो। अरे हमार खेतिया बरिया कुल बिक गए भैया, इमा बिक गए, भिखारी देखते ना तो कौन देखो, है। खत्म, कै रुपया बचा? देखो तो कुल फटा फटा पहिरे नहीं। कै रुपया बचा देखो? जीरो होइ गए, जीरो होइ गए, तार ट्रैक्टर अरे, जीरो होइ गए। ट्रैक्टर वाला तार गए। अरे, इससे बड़ा के चूतिया है ये ना, ये गाँव का हर बात होइ गए नहीं यार। ऐसे काम से ज्यादा कागज साहब 5 मिनट में लगा के पैसा, 5 मिनट में। 5 मिनट हाँ, में। 25 लाख तू से कितना बताइस रहा? अरे, 50 करोड़ दिया। अरे, तू जिंदगी बर्बाद। अरे भाई, काम, ये खेतियो भरिए, तो घर द्वार बेचे करिए। हमार ट्रैक्टरो खींच गई यार। अरे भागो भैया, तुम्हारे पाले गाँव गए, तुम्हें चूतिया वैसे। यार, तुम घरे द्वारे हाँ। साहब यार, पर अरे, अरे बिंदावा। पानी बरसे तो भाग। पानी आवत रे। ओके, 10,000, 10,000 पे कर दियो। 10,000 पे कर दियो। हाँ, पे करो। ए, का हाल है भैया? नमस्कार। ए, भाई, ए, मिले, मिले, मिले। ए, नमस्कार, नमस्कार। और पांडे जी, का हाल है? पांडे जी, हाँ, चोइटा। हाँ। रुको ए, यार। रुक जा यार, सुन ले रे। सुन यार। ए, चोइटा। भाग नहीं। बतिया सुन। भाग। चोइटा। भाग, भाग नहीं, जान दे। भाग ले, भाग। अरे देखो, कुल बर्बाद होइ गए, पैसो हमार बाकी नाहीं दी। चली तो हम घरे मिली है तब बताई, बर्बाद तो आज होइन गए हैं लॉटरी के चक्कर मा। चली था अब इन्हें चोइटा।